बताइए भैया, 1000 रुपया लेके चला गए ससुरऊ। ये सब घास पड़ी है खेत में, एमा धान लागी, धान लागी हमार। रसवा, कहाँ रे? रखा, चुम्मा दे दियो। अच्छा जी। अरे बाबू, बप्पा गोहरावत हैं, मार देइहैं हमें, जल्दी फोन रखो। अरे बप्पा गोहरावत हैं, जाई कहाँ? ये नहीं, तीन चार दिन गोहरावा, विकसवा, सुन थे, तीन दिन गोहराई था तू साले। अरे चिल्लाव करत हमरे बाप, चाहे जितना काम कर लो, उनके गांड फाट जात, किंतु काम के यहाँ पे। का है बप्पा, का है चिल्लाता उतनी देर से? विकसवा, तुहैं देखा नहीं, धूपे मरे जाइत हन। हम मर जाबे यही धूपे में, तुहैं कल्याण तो कर लिए बहुत। अच्छा चलो बैठो, चलो हम परेशान हूँ, हम खेतन के लिए तान, तू बैठो, बहुत ज्यादा बरबर बरबर लगाए रहा। फुर्सत पाए गो तो कुछ कमा धमा करा ले भैया, नहीं धनवा आपसे नाश होइ जे। चलो ठीक है, हम बैठी तहन देखी तू का चाल लिया था। आया हम बैठो, बैठो। बतलाए के अरे, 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 बप्पा, बप्पा। का मार जाओ यही करे। ए बप्पा, बप्पा का भाई? अरे बप्पा, अरे कुछ ना हुए, हम तोहे लेके चलता हन। ए भैया, ए भैया। कुछ ना हुए। अरे बप्पा, भाई, चलो। ठीक है। ना हुए भैया, ना। ए, डॉक्टर के बुलाओ, धर्मेंद्र। डॉक्टर बुलाओ। ये कब से बीमार है? भाई, अरे खेत में काम करत रहे। काम है, उठाओ उनका आराम से। ये हमारे यहाँ बैठे हुआ अबे हम चेक करते हैं, क्या इनको दिक्कत आ रही है। डॉक्टर साहब, थोड़ा देख रहे हैं, डॉक्टर, मेरे पप्पा कुछ कमजोरी। एक मिनट, देखते हैं, बुखार है कितना। दाब लियो पप्पा। 102 डिग्री है बुखार इनके, 102 डिग्री बुखार है इनको। तो पप्पा मर जावे। अरे नहीं, नहीं, दवा देते हैं, ठीक हो जाएंगे। जी, जी। लो। डॉक्टर साहब, कह रहे कि कैसे खवावे, हाँ, पता नहीं ना। हाँ, मैं बता रहा हूँ, ये तीन गोली है सुबह की, हाँ। ये दो गोली है दोपहर की, जी। और ये तीन गोली है शाम की। हाँ, एक पाउडर दे रहा हूँ, इसको पीस के पिलाना है। आराम हो जाए डॉक्टर साहब? बिल्कुल, बिल्कुल आराम हो जाएगा, आराम होने में कोई दिक्कत नहीं। डॉक्टर, कैसे आराम ना हुई? बिल्कुल, डॉक्टर साहब। ठीक है भैया। ठीक, चलो ठीक है। अरे डॉक्टर, टड्ढा दवाई या कुछ ना हुए, खा ले। आराम। बस, बस, बस। अरे बस। तो गंधा दिया है, का वाला साले तू? अरे। कौन दवाई यार तुम्हें दे? मजा आएगा ना। दवाई यार, छगड़ी के लेनी यार, तुम्हें मरा यहाँ साले तू।